अरे ई देखो हमरे घर के लीला, कुंभकर्ण बनी कैसे सोई हैं तीन के तीनों जनी। आज अंगनू के माई नाही हैं घरे, तो तीनों जनी के राज है। सूरज भगवान निकर आए हैं, और देखो तीनों जनी के नींद नाही पूरा भय भई। यह तीनों जनी कहत हैं कि बूढ़ा बहुत बोलत हैं, यही चलिया पर केहू बोली नाही। आज हम बताइत हन, तीनों जनी का मारत मारत सोझुआए दियब। ए मोटकी पतोहिया, उठ रे। कौन हुए रे दहिजरवा के पूते, नास काटा तेकर खटिया निकरे, सुख से सोहू नाही दियत हमें। ए मोटकी पतोहिया, हम होई, हम तहर बुढ़ऊ। अरे ददई हो बपई, जा ए बाबूजी, ऐसन तुहे नाही देखात है, हम केका मारित हन, केका नाही मारित हन, कहाँ मारित हन, कहाँ नाही मारित हन। हो देखो कैसे झूठे झूठे इल्जाम लगावत हिन हमरे ऊपर। हम मारेन इनका, धीरे से डंडवा छुआएन कि उठी जा, भिन्नही होई गे, सूरज भगवान निकरि गे। अबहीं घर दुआर नाही बहारा बा, बर्तन कुर्तन कुल वैसन पड़ा है, गोरू बछरू का चारा पानी नाही मिला है। बुढ़िया नाही हईन, हमरे सब सोचा के खूब सोवा जाए, लेकिन बुढ़िया से खतरनाक तो बुढ़वा बाय दहिजरवा के पूते नहीं के। अरे तो बाबूजी, हमहिन भर बाटन घरा मा, जौन हमहिन भर का मार के उठावत हो, वह दोनों जनी का काहे नाही उठौते हो? ए मोटकी पतोहिया, तू बड़ी है घरा के, जैसे तू करबू वैसन उनहु दोनों मिला करिहे ना। तू उठ गए होती भुने खोए, तो उनहु दोनों मिला उठ गए होतीन। ए ललकी, ललकी रे, ए झिनका, ए झिनका, उठो रे, माई लोगन उठो। देखत हो बाबूजी केतना तेज से चिल्लात हन, पूरे गौंवा के मनई उठ गए होइहें, जान गए होइहें, लेकिन ई दोनों मिला भतार काटिन के नाही सुनान। यही में सोवत हिन तीन के तीनों जनी। दादा, जैसे लागत है जिंदगी में कब्बो सोहिन का नाही मिले। कुल लरिकवे भूखे जइहें स्कूले, सोई है वो 8 बजे तक। अरे तो बाबूजी, हम का करी, जेकर लड़के जइहें स्कूले उनके कोनो सोचे फिकर नाई है। का सोई है दोनों के दोनों मिला परी है मुँह बाय के, हमार कोनो लड़के जइहें स्कूले? ए ललका, ए झिनका, जैसे लागत है भतार काटे नींद के गोली खाए हैं, सुनते नाही हैं एको बतिया हमार। ये सब तो हमू से चार हाथ आगे हैं सोए मा। ए मझिलकी, ए छोटकी, उठो, उठो, भिन्नही होई गए, जल्दी उठो रे। भिन्नही होई गए हैं, भुखाई गए होई हैं बुढ़ऊ। बुढ़िया रहत तब बरबरात 4 बजे से शुरू कर दिए। अब जो बुढ़िया नाही है तो सोचा गवा गे कि चैन से सोवा जाई। हो देखो, बुढ़ऊ कोनो बुढ़िया से कम नाही है। इहो आई गे बरबराए दहिजरवा के पूत नहीं के। वही चिल्लाए बरबराए, हम तो वैसे आंख बंद कइके पड़ी रहा, कुछ बोलब नाही। ओहो, का भे दीदी, सोइहू नाही देतिउ? देखो, देखो बाबूजी, उठ गई, लेकिन अबहीं आँख नाही खुलत बा इनके, बैठे बैठे ओंघात हईन। देखो बाबूजी, देखो। अरे दादा, ई बाबूजी काहे मारा गए हमें? हम का किहन है? कुछ नाही किहू है बच्चा, बुढ़िया नाही है तो राज होई गे बा तीनों जनी के। लड़के बच्चे पढ़े लिखे नाही जइहें, खाना पानी नाही बनावे का है। 9 बज गए, 9 बजे उठत हैं सोए के। आए, अरे बपई हो ददई, 9 बज गए का बाबूजी, इतना देर होई गए? नाही, अबहीं तो दिन डूबा है, फिर से सोए सोए जाओ, फिर सोए जाओ। का करबू उठ के इतना जल्दी? हमरे लिए जल्दी से पानी गरमाई के दियो और चाय बनाई के ले आओ, नाही तो अंगनू के माई से कह दियब शिकायत तोहरे सब जनी के, तो जनते हो का होई तोहरे सब जनी के सथवा। अरे बाबूजी, ना कहा जाए अम्मा से, हम लेके आइत हन जल्दी से। बुढ़वा तो एक नंबर चुगलखोर बा, दहिजरा के पूत नहीं के। हो देखो ललका दीदी के, उन्हें अबहीं तक नाही सुनाई पड़ा, वे नाही उठिन, वैसे सोई हिन मुस्की मार के। तोहरे तीन के तीनों जनी का सीख के आए हो अपने माई दादा के लगे से? बूढ़ा रहत हिन तो रोज उठइहैं तो उठबू, आज नाही हइन तो परी है 9 बजे तक। ना कोनो डर है, ना कोनो लाज है, ना शरम है, ना हया है। ना आए होतेन तो 12 बज जात, पड़ी रहतिउ। हाँ बुढ़ऊ, औते काहे नाही, भुखान जो रह्यो। अरे ए बुढ़ऊ दहिजरवा के पूत नहीं के, बुढ़िया बुढ़वा दोनों बड़ा खतरनाक हइन। हम तो सोचेन बुढ़िए भर बाटिन, जौन हमरे सबके जेरा के पीछे लाग रहत हिन, लेकिन नाही, बुढ़वा केहू से कम नाही है। यही रजवा, यही रजवा खातिर सोचत हो तीनों जनी के अंगनू के अम्मा ना रहा है। ए बाबूजी, ई का आप बोला जात है? जावा जाए आप लावा जात है। हमरे सब चाय पानी खाना दाना। पहिले रुको, वहू एक जनी का जगाए देई, जौन घोड़ा बेच के सोई है। लाज शरम तो केहू के हइये नाही बाय, कुल घोर के पी लिहे है सब जनी। हाँ बाबूजी, जगावा जाए आप, हमरे सबके मान के नाही है इन्हें जगाए का। देखो एतना चिल्लम चिल्ली होत बाय, लेकिन इनके आँख नाही खुलत बाय। ई के हमें मारिस है, केकरे एतना हिम्मत भवा? हम होई गोरहरको, तोहार बुढ़ऊ। अरे बाबूजी आप, अरे दादा, काहे मारे बाबूजी हमें? ई कौन जून होए सोए के उठे के? 9 बज गए, सूरज भगवान निकल आए हैं, सब उठ गए हैं, तू अबहीं तक पड़ी है। ए मम्मी, नाश्ता तैयार होइ गए होए तो दे दियो, हम खाए के जाई स्कूले। भैया लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।